पानी है, आरओ ना रखी बा? हाँ? गरीब मनई कहाँ आरओ पाई पानी? गरीब 10,000 वसूल लो, बताओ, ये गरीब है। फ्री के 10,000 रोटी ले लू, मरबो के हो, अबे गरीबी बनी है। हैं? अरे तब उतना कि हमार सामान बेकार कर दी है, हो। कैसे हो के हमार छुरिया देख के तो आवत है लगता है मुँह पे। अरे ठीक है, 30-40 हजार के छेड़ी बाटी तो है। सुनो, सुनो। हाँ। एक कुएं पानी है कि पंपिंग सेट का? पंपी के। अच्छा, अच्छा। पंपी के, पंपिंग सेट। समरसेबुल का होगा ना? ठीक है, समरसेबुल पानी का हम 200-250 फुट नीचे रखा हुआ है और सुरक्षित है। और हमारे कुआं उआं बहुत जान ले ठीक ना रहा। कुआं दारू इतना मन करता है, यहाँ बेचारे के इतना तेज मारे के चाही। पैसो ले लें, ओका पिटबो की। जे घर बतावत रहन। ए! क्या? क्या है? कहो साहेब। कहो तो है दादा, आज बढ़िया का? का भा? का भा ना, तोरे ना FIR है, काल के मारे ओरे रहू। FIR? हाँ। ठीक हो कि मारे? काहे के मारे रहू, तोहरे घर के राज चलता है का? तू मनई ना होए। चिकुआ के मारे रहे हैं, बिना पूछे आछे हमार छेड़ी जा छू ली है चिकुआ। करा साहब कुर्सी लाई तरह से तोका बताई, बैठा पहले। अरे कुर्सी उर्सी झंझट छोड़ो, ये बैठे ना आए तोरे से। कुर्सी लाओ यार। अगर हमार गलती होए तो बताया। अरे भाई, बिना गलती है क्या? बैठा, बैठा साहब, बताओ, बताइए। हाँ, बताओ, कैसे कहानी है? कहानी ऐसे बा सर, आए हम हियाँ रहे, गए हमार छेड़ी छू लेहेन, बिना पूछे आछे, हम बेचवैया ना आई ना, तो जबरदस्ती काहे गए छू लेहेन? हाँ? हमार और क्या हुआ आगे? चला साहब, छेड़िया के लगे चला, मौके पे दिखाई, कैसे हमार छेड़िया हो गई है, पहले चला। ए, मौका हियाँ से ना पता लागे। आओ, आओ, जल्दी आओ, कहाँ है छेड़ी? आओ, आओ, दिखाई। मनमानी राज ना है, जानती है? अरे, एमे मनमानी का, केहू के सामान केहू जबरदस्ती करे, केहू के सामान केहू जबरदस्ती करे, तो मने कहे न मारे तो डंडा खाबे करे। अरे बतिया, कहानिया का है, एका बतावा, डंडा मारू तोहरे राज चलता है। बहुत तो रुको जरा, सबर करो। देखा, जात रहे, हम घरे रहे, हमार छेगड़ी आए छुई लेहेन। हाँ? हाँ। तो हम जानत ना रहे चिकवा हन, कहेन हम चिकवा ना वही। कहेन हम जियावे वाले यही। अच्छा, अच्छा। जियावे वाले हैं, ये कहते हम कैसे चलो, जियावे वाले हैं, पाछी पर हैं एक हफ्ता से, लाओ जो ना बेच दे, दे दी, ले जाए, जिया नहीं हम। कहीं दे दी, तो कहीं रखे रही, तो कहा था, हाँ, जल्दी करा ना, हमारे बाजारी समय निकल जाती है, जल्दी करा ना, हमारे बाजारी समय निकल जाती है। अच्छा। तो हम कहे, हाँ, सोचे, हम कहे, बाजारी समय का निकल जाता है। मतलब शंका है क्या तो का, हाँ? हमका शंका हो गया, ये चिकवा है। हाँ? तो हमार छेड़ी छू लेहेन जबरदस्ती। तो गलती हो गई आपसे, फिर वो तो ना रहा है। हाँ? छू लेहेन। फिर ओकर एक हफ्ता के बाद फिर देखाने। हाँ। फिर बुलाए उनका के आओ छेड़िया बेचत ही। अच्छा। हाँ। तो कहेन कि जौन है दाम कम होई गया। अच्छा। जब हमार छेड़ी दुबराई गई तो दाम ओकर कम कई देहेन। तब उनका फिर हमके अच्छा लइ जाए, पैसा पहले लइ लेहे, पैसा लइ लेहे, फिर ओकरे बाद उनका मार के खेद देहे। तो चल ठीक है, लेकिन कानून हाथ में ना लेके चाहत रहा तुमको। कहूँ जाके FIR कई देख रहा। अभी का करबू, तोहरे घरे कोनो बात होई है तो तू खुद मालिक बन जाबू, कानून हाथ में लेबू। कल का कतौ को डंगे लग जात, मर मराई जात है, के जिम्मेदार होता है? इस सज्जन को क्या तकलीफ है भाई? बताओ, कितना पैसा पाए रहो? 10,000। 10,000। दो छेकड़ी 10,000 लिए। इसे तो गलत काम किहेन यहाँ। सब ठीक रहा, पैसा ले लो ठीक रहा, लेकिन कानून हाथ में ना ले रहा, तो ओका मारे के ना रहा। जाके FIR कर तू। और तोहरे ना FIR है, तो ओका चले के पड़े भाई। चलो। जानती है? बताओ सर। गलती बहुत भारी के यहाँ। पैसा ले लो, ठीक है, लेकिन मारे के ना रहा। तो फिर चले फिर थाने। आओ, जल्दी आओ। थाने वाने ना जा, सुना है, खर्चे बर्चे ले ले, हम जाए वाला सिस्टम ना करा। खर्चा बर्चा। गलती हो ही गया तो मारी दी। अरे, हमका घूसखोर समझे है का? हम घूसखोर आदमी ना है। हम की है? चला, चला भाई, चला, थाने चले के पड़े। चला साहब, पहले पानी वानी पी, बताइए। अरे, को तो ठंडा है। दारू खासा बहुत खराब होता है। चलो जल्दी भाई। आओ, पहले पानी वानी पी ले। बैठा। अरे बैठे, बैठते हैं पहले। यहाँ साइन करे के पड़े, ताकि आए रहे, पता लागे ना, दोबारा कानून कार्रवाई कइ दे तो। लाओ, सही है, सही। गुड़िया देवी? हाँ। हाँ? हमको लिखे के पड़त ना। मौके पे गए हम तहकीकात करने पे, आदमी जो एफआईआर किया है उसकी गलती नजर आया। समझ रहे हो? समझ रहे हो आप? साइन करा। ले सर, वो तो। ला, ला, ला। हाँ भाई, करा, हाँ, कह दिया। कहाँ करे को, बताओ तो। अरे, हमें ना करा। रहते करा। तोहरे नाम फाइल है। बस करा, बस, पूरे खानदान का नाम लिखो यहाँ का। काहे पूरा खानदान के लिखो? हाँ, तो लिखो, खानदान के काहे लिखो? तनिया तो ऐसा करती है। अच्छा, तो तैयारी करा, चला। चल, तई सब कर है, पानी वानी पी ले, रस्ते पानी इतनी देर से। अच्छा, ठीक है, पानी लाओ, काफी देर हो गया है, गर्मी है, गला सूखता है। ये कौन पानी है? आरओ ना रखते हो? हाँ? गरीब मनई कहाँ आरओ पाई पानी? गरीब 10,000 वसूल लो, बताओ, ये गरीब है। सिर्फ 10,000 वसूल ले लो, मरबो के हो, अबे गरीबी बनी है। हैं? अरे तब उतना कि हमार सामान बेकार कर दी हम है। कैसे होई के माँ छुइया देख के तो आवत है लगता है मुँह पे। अरे ठीक है, 30-40 हजार के छेड़ी बाटी तो है। सुनो, सुनो। हाँ। ये कुएं पानी है कि पंपिंग सेट का? पंपिंग के। अच्छा, अच्छा। पंपिंग है, पंपिंग सेट है। समरसेबुल का होगा ना? ठीक है, समरसेबुल पानी का हम 200-250 फुट नीचे का हवा है और सुरक्षित है। और हमारे कुआं उआं बहुत जान ले ठीक ना रहा। कुआं अब वो कोई तो पानी ना माने किए तो हम पी लेते हैं। जानती है? बताओ तो। तो अपन यहाँ? हाँ, पानी पे। तोरे मालिक वालिक ना है? नहीं, हमारे मालिक नहीं। कहाँ गए? हमारे मालिक कहाँ गए तुम्हारे पति देव? खेते का, हाँ, सर जी। खेते का, हाँ? खेते के बेरा में के, बेरा में अच्छा, अच्छा, आप लोग किसान हो? हाँ? आपका बता दूँ, लिया के चला, यहाँ हाजिर हो जाइए, ठीक है? अगर भाई लेडीज पुलिस लाए हो तो भाई तोका घेरवा के ले चलो, हमारा उतना अधिकार ना बनता है ना। लेडीज पुलिस हम सोचे कि हल्के केस है, लेकिन उसका ही देवे कथा समा होइए। उनका कह दो लिया के आके हाजिर हो गया, सब हमार लिखा पढ़ी हो जाए। समझिया? तो साइनिया करा गया है सर जी। अरे साइनिया तो आए ही मौके पे, ओके कराए ही कि यहाँ हम हाजिर रहे ना, हम जवाब दे गढ़ा कि ना गढ़ा, वो बिना साइन कराए, ठीक है? ये जिन सोचा कि मेहरारू के खातिर कानून ना है, सबके लिए कानून बन गया है। मनमानी वाला काम ना है। सोचा दिया कि मार के निकल जाए। सर जी, एक बात कही? हाँ, हाँ, बोलो, बोलो, जल्दी बोलो। वैसे थोड़ा बहुत खर्चा पानी दे दिया। लाओ, फिर लाओ, लाओ, जल्दी लाओ। हाँ, ना, ना, काट दे, लाओ, 10,000 लाओ। लाओ, निकालो 10,000। 10,000 ना है ना सर जी, 2,000 ले ला। अब छेड़ी के दवाई वाई ले ली 8,000 के ना। अच्छा, ये बता दी क्या तेरे ठीक है, भागे भूत लंगोटी सही, चिकवा चिकवा हन, उनका जाए, उन्हों से लेबे 2-4 हजार। हाँ? ले ली ना, मेहरारू हैं, इहो न दइहें, तो जबरदस्ती मिले ना। चलो ठीक है, लाओ। अरे, खुलेआम नहीं दिया जाता घूस पानी, ठीक है? जाओ, अपना छेड़ी इलाज कराओ, ऐसे रहो, दोबारा कोई आएगा नहीं, ठीक है? हम चलते हैं, और दोबारा ऐसा गलती होना नहीं चाहिए, ठीक है? ठीक है सर। अरे भाई, तुहूँ कानून है, कानून हाथ में ना लेवा करा। जो कौनो बात कहा था, आगे FIR करा हुआ तुरंत, ठीक है? हम सब कहे भी ना बैठे हैं। नमस्ते सर। नमस्ते। चलो, अपने आप को कानून ले।